विकास के यहाँ कहत रहा, जानत हो, हर दुआरे दुआरे पानी पहुँच जाए, कहाँ पहुँचा? अरे तो यार भैया, हम ना विकास करे तो भगवान विकास करें, हैं? हम ना पानी पहुँचा पाए, भगवान तो पहुँचाए दुआरे दुआरे पानी, तबे तो बाढ़ आया है। अरे काकी, कौनो समस्या तो नाई बाटे आपके घरे में? चला गया, हमारे घर में पानी भर गया, आ जाए यहाँ पूछे। ले चला, इलाज उलाज कराइ ल्या, नाहीं जौन अपने हाथे बनउबे खाबे ना, तो जौन आटो पता चले, सारी सेखी निकल जाए। चल ठीक है, सही कहता है। एक ही ऐसा करा, एम्बुलेंस बुलाया, सरकारी गाड़ी, कम से कम भाड़वा तो बचे यार। प्रधान जी। हाँ। आपके ताई आज बहुत बुरी खबर यह है। कौन खबर या हो? ये जान ला, पिछले 4 घंटा से ना, हाँ, बहुत पेलुआ पानी बरसा है आपके गांव में। अरे, तो एका त हमहू के पता है, पानी बरसा रहन ना। अरे, तो प्रधान जी, हम कहत ही, जौने बेचारन के घरा खाल बाटे, हाँ, उनके घरे में तो जान ले, इतना पानी भर गया है, इतना पानी भर गया है ना, जैसे बाढ़ आई है। का करी एहमा हम हो? अरे प्रधान जी, यह मौका है जौन आटे एक बार फिर से प्रधान बनाई का आपका। अरे तो बाढ़ आ गया तो हम प्रधान बन जाब फिर से? अरे प्रधान जी, आप जौन वदवा किहे रहेन है नलिया बनवावे का ना, हाँ, हाँ। यह मौका है, लगे हाथ जौन नाली बनवाई दिया। पगला गया है का यार तू, हैं? नाली बनवावे में पता है तोका कितना खर्चा लागे? बहुत खर्चा लागे। सबसे पहले तो चली हम अधिकारी के देई पैसा, तो नाली पास होई अपने गांव के। ओकरे बाद हम चली लाई ईंटा, रेता, सीमेंट, ओकरे बाद लेबर करी, तब जाए के जौन आटे उ तैयार होए नाली। तकरीबन जाए के मजे खर्चा गिर जाए। हम तो ये काम सोचे यही करावे के। का प्रधान जी? नाली से अच्छा रहे, जान ले। अरे तो बतउबे तब। यस न करी कि पूरे गांव वाले के तैरे सिखाए देई। देखा, बाढ़ आए, आराम से तैर के बाहर निकल जइहें, सामान उमान लइके फिर तैर के अंदर आइ जइहें। अरे प्रधान जी, निहार यह कि लग्घस घास जौन आटे खियउबे, ई नाई कि जौन आटे हम कहत ही जौन आटे अगर नलिया बनवाए देबे ना, हाँ। जैसे कहा गा है ना, अगर सुखे में जाबे तो केउ ना ध्यान दइहें, हाँ। अगर दुखे में केउ खियाँ पहुँच जाबे, हाँ। तो कहिहें प्रधान तो आए रहेन, 1 घंटा रहेन, ई भा फलाना भा ढेमाका भा। तो ई पता लगाओ, मौजा में अगर केउ मरा हो, चला चली। अरे प्रधान जी, का जौन मरे जिए पहुँचा जात है, हम कहते वैसे जौन आटे पहुँचत हैं, मनई हाल चाल पूछे ताछे बिना, इतने तेज बारिश भा है, कुछ न कतो न कतो कुछ भवे होए। तो इही बिना तो निकला ही यार, अब तू हियाँ हमका फंसाए पड़ा है तो फिर हम आगे पहुँच न पाया हो। ओए रुका, ओए, का वाई करता है? का वा करता है? अरे नाली बनावत ही, पानी निकरे बरे, और का करता है? तो हमरे दुअरवा कम पानी भरा बा, जौन और भरता अपन खोल के। अरे पानी तो ऐसे जात है यार। अरे तो ऐसे कैसे जाए यार? अरे हमारा घर बूड़त है यार, बताओ तो नाली न बनाई। बूड़त है तो हमू ना निकाल सकत है। हमू कहाँ निकले बताओ, हमू ऊँच है निकले। काहे को ऊँच के है बाटे? काहे को ऊँच के है यार? एक बात बताई, इसे खोले तो इसे बह जे समझे। ए मुँह नहीं खोले बताते, हमारा घर खुदे बूड़त है। अरे तू खोला यार ना कतो आगे। कौन मुँह खोली? आगे उन्हों ऊँच कैले हैं। अरे ओए! काहे झगड़ा लड़ाई करत है हो तुसे, हैं? को प्रधान, मतलब जस प्रधानी जीते तू आज दिखाता है? हैं? एकरे पहले कहाँ रहा है? घरे में। अरे घरे में ना यार, इतना काम आज बिजी रहे हैं। जनता गांव को विकास बिना बिजी रहे हम। कौन गांव विकास? का करे है गांव विकास, तू बतावा? अरे इतना विकास कर दी नहीं, पब्लिक खुश हुआ है हमारे ऊपर। घंटा खुशी है, बताओ क्या खुश है? घर तो हमारा बूड़त है, कहाँ रही हम? चल के प्रधान खियाँ रहत जा ना। अबे यार, हमरे खियाँ कहाँ जगह बा? हमरे हियाँ खुदे जौन आटे दिक्कत यह रहा क्या? अरे प्रधान जी, दू तल्ला बना है, हम तो कहते चल के रहिए बेचारे ने कहा 2 महीना, हम तो कहते भैया लई चला सबके। अरे हमरो घर में पानी हिल गया है यार। कहाँ प्रधान, आपके घर में पानी गया है? बे साले शांत रहो। अरे हमका सब खुदे ना जाए के है प्रधान के रहा, ठीक है ना? चला आप बताए प्रधान के रहा। इनके घरे में जाए के रही, ऐसे फोटो खींच के डाल दे, ये कहा प्रधान गाँव वाले कितना सेवा करता है, घरे में रखे यहाँ हो। अरे 10 लाख और लूटिए फिर उहे फोटो ये डाल के। अरे यार कैसे बात करता है यार भगत तू, हाँ? अरे हम सब जानते हैं, इतने काम बिना 5 लाख लाइन लेता सरकार से, बताओ ता कब होला? फोटो खींच के डाल दे, रिश्तेदारी में बेइज्जती होए, वो शादी ब्याह ना होए, दूसरे घरे में जाके रहता है। बताओ ता विकास के, कौन विकास के है यहाँ? कहत रह जानत हो, हर दुआरे दुआरे पानी पहुँच जाए, कहाँ पहुँचा? अरे तो यार भैया, हम ना विकास करे तो भगवान विकास करें, हैं? हम ना पानी पहुँचा पाए, भगवान तो पहुँचाए दुआरे दुआरे पानी, तबे तो बाढ़ आया है। प्रधान, उल्टा बोलत है तू। कौन उल्टा बोलता? और का, दुइ तल्ला घर बनवा लिया, बोली बोलत है तू। अरे तो भैया जानत नाहीं ना, प्रधान के बस के कुछ है ना, जौन कॉलोनी सलोनी आवत है, प्रधान जौन आटे हेमू हेमू कई हजम कई जात है। तू यार शांत रहता। का शांत रहा है? सब इनका पता बा। इनका कुछ नहीं पता बा यार। जौन मुंशी होती ना, सब उनका पता रहत, पूरा एक एक तो है ब्यौरा बतावत है। अरे यार, देखत तो हाँ, ई खड़ंजा है, पर पूरा माटी जाम गया है। अरे तो का करी, एका चली साफ करी हम। अरे साफ करबे करबे, दवाई मरवा दे ना, साफ करे की हिम्मत गया हम कहती तो। दवाई मराए कितना नुकसान है, तोहका से का पता यार। हाँ, पैसा खर्चा हो जाए ना। पैसा, हाँ, वह पैसा लागे। ना, पैसा की बात ना है ना यार, पैसा तो वहीं दे दे यार दवाई मारे को, लेकिन लाओ दे। अरे यार, तू तो तुरंते बात करे लागत है, लेकिन ओके गलत उ देख ले का होत है परिणाम। का? दवाई मार देबे, हाँ। जौन घास जरे, हाँ। उहो केहू के घर दुआर रहत है। हैं? कीड़ा मकोड़ा ओमा केतना आइके रहत है। तो लगाए दे ना अपने दुआर, घास थी तो वो खरबोए दे, अबकी बरसात है आई में। भैया, इनके हियाँ चार ठे माली लगा रहत हैं, जौन आटे का फूल पौधा सब देख रेख करे बिना। और हियाँ घास सफाई कर्मी नहीं घरे भरे खोत ही साफ करे बिना। अरे गाँव का कोनो अते पता ना आया है। देखा भैया, ढेर बहस न करत जा, और पानी बिना झगड़ा ना करा। हम तो उसी करते ही झगड़ा, हम अरे, नहीं लड़ते ही अरे, ना। हम कहते नाली बनवा दे, बूड़त तो है घर एकदम, बतावा। अरे, हम कहत है नाली ना बन पाए है, हाँ? लेकिन अगर सब केहू मदद करबे, नाला जरूर बन जे। मतलब हम सब पैसे दी? मतलब प्रधान तू है, मदद हम सब करी हैं? अरे प्रधान अहित का करी, अब बतावा, हम नाला अकेल तो खोद न पाउब, सब केहू मिल के एक ही नाला बनावा, डायरेक्ट नदी में कनेक्ट कर दिया, तब देखित कैसे बूड़ा चढ़त साला। अरे दिहाड़ी देबे फिर तू। अरे बेहमा दिहाड़ी का यार, पूरा गांव वाले मदद करत रहा, जान ला सबके तू यार। हाँ, पूरा गांव वाले मिलके नाला खोदे और तू पैसा ओकर जोड़ दे, नरेगा में निकलवा के रख ले। हाँ, घरे धइले। ए, एक काम करा, चला यार, इनका सब समझाओ, जान ला बेकार है यार, चाहे जौन करा, लैला फरुआ मार कैले, हम तो कहत ही मारा खोपड़ाई छिटराई जाए हमरे लगे, लेकिन लौट के आया ना। चला ठीक है, खोदे जिनो, ठीक है, सुखाए जी। कहो। हाँ प्रधान जी। ई बतावा, तू मुंशी है कि प्रधान? प्रधान जी, मुंशी। का प्रधानी वाली बात गचर गचर करत रहत है, जवन न बोले के चाही, वो बोलत है। अरे प्रधान जी, अभ्यास करता ही। का पता आपके आशीर्वादवा रहा है ना, तो अगले साल ये हमहू प्रधान बन जाई। अबे साले, मतलब हमार प्रधानी गिरावे के सोचत है? अरे नाही प्रधान जी, अब देखा हमका लागन ना, हाँ। अब आपके जौन अटे है ना, आँख कान निकुरा सब होत है कमजोर, हमका लागत ढंग से काम ना कर पावत है। ससुर के नाती चश्मा लगाए है तू, और आँख कमजोर होती है हमार? हाँ? तो प्रधान जी बतावा, हाँ। आपका गौनक देखात ना है का? कैसे बाटेन तोहरे मौजक मनई? अगर इतना जौन अटे कष्ट में अबहीं हम तू होई, हाँ। तो कैसा लागत? हाँ, ठीक है, लेकिन फिर भी हिसाब से काम करे के चाही, समझता है कि ना? चला। हिसाब से काम करते हैं, लेकिन एक बात यह है प्रधान जी, का? आपके प्रधानी में चाहे कुछ पाई या ना पाई, हाँ। पर आपके साथे रह के ना, हाँ। दो चार 10 गारी रोज पावत हो। चला ठीक है, ई तो भगवान का आशीर्वाद आ, केहू के नसीब में यहो ना आया है, समझता? गारी आवा। अरे काकी, कौनो समस्या तो नाई बाटे आपके घरे में? चला गया, हमारे घर में पानी भर गया, आ जाए आप पूछे। अब देख ले प्रधान जी, अब देख ले, अगर आज के दिन काम किहे होते ना तू, तो जौन अटक डब्बा और चप्पल से ना मार खाते तू। अरे तो का करी यार, अब हम कहा थे काकी के बतावे चाहे कुछ समस्या हो तो, हैं? अब ये तो सीधा मारे लाग गया। जौन तहार सहूर है ना, तो ऐसे लात खावे जहाँ जावे। चल जल्दी। अरे महंगू भैया, कौनो प्रकार के समस्या तो नाई बाटे? अरे नाही प्रधान जी, जब से आप प्रधान बना है ग्राम सभा के ना, हाँ। तब से हम राजा बन गया ही एकदम, हमका कौनो प्रकार की दिक्कत ही नहीं है। छान देखा था हमारे, एको पानी बहरे ना गिरता है, सब अंदर अंदर जाता है। अरे बधाई हो बधाई, बड़ी खुशी की बात यह है। हमारी सोच तो रहा नहीं कि जौन आ घरे के बहरे तक पानी पहुँचावे के, और तोहरे तो घरे के अंदर तक पहुँच गयो। का बात करता है प्रधान जी? अरे हाँ, हाँ, हम विकास बिना देखा, जब हुआँ बैठक भय रहिस है, तो इहै कहे रहे हैं पूरे मौजा वाले के सामने कि घरे घरे हम पानी पहुँचाउब। टूटी लगवाए के। प्रधान जी। हाँ। कुफार न बोला, नाहीं जाने रहा ठिकाए ना। भले प्रधान है, छोड़ब ना एका, जाने रहा। एक ही कॉलोनी नहीं दे पाया अबे तक का, समझे कि नहीं? हियाँ आके बोला था कि व्यवस्था कराए यही। अरे भैया, कॉलोनी मिल जाए, काहे परेशान है? हम पूरे आज मौजा में निकल के देखत ही कि हर एक घर एक समस्या बा। आज हमरे समझ में आए कि अबे तक मौजा वाले सहिन कहत रहेन। हाँ, तो आजे निकरा है ना, अगर ये रोज निकरत होते तो एक एक समस्या सॉल्व करते ना, अबे तक का पूरा गाँव के विकास होइ गया होता है। अब एक दाईं निकरा है, 6 महीने बाद फिर एक दाईं निकर गया बे। हाँ। और सड़िया मेघा होइ गया है ना। तो ये काम ना करा, तोरे घर के अंदर पानी जाता है तो बाल्टी लगाई द्या। बाल्टी लगाए ही। अरे तो एक बाल्टी और लगाई द्या। हाँ, हमरे दादा का फैक्ट्री खोलवाए गा है ना बाल्टी का है, कि बाल्टी, ये बाल्टी कुल लगाए दे। अरे इतना बड़ा मौजा बा, इतना बड़ा गांव बा, अगर एक एक घर से एक एक बाल्टी लेबा तो सैकड़ों बाल्टी होइ जाए। प्रधान जी। हाँ। ई चप्पलवा देखत है? हाँ, तोहरा या। हाँ, हमार भले अटे, लेकिन ई गिरे तोहरे मूड़े पे। समझे कि ना? हियाँ से चला जाए जितनी जल्दी हो सके, और दोबारा हमरे घरे वोट मांगे आया जिन, बताए देत ही, नाहीं जान ले ना, पूरा गांव इकट्ठा के तोका तोड़वाए के भेजब हियाँ से। अरे महंगू भैया, नाराज होता है यार। अरे नाराज होबे करब यार, हियाँ से जाबे कि ना अब तू? हाँ, तुरंत निकल लेता ही हम। दिखाऊ न पड़ा। कस प्रधानिन, आय बारिश भई रही तो आराम करतिया, पकौड़ी छान लेके रहन है। अब ज्यादा बोले जिन, बता देत ही प्रधान, पूरा गांव में घूम घूम पूछत बाटे सबके समस्या, अब अपने घरे का समस्या बा एकदम पूछे। अरे अपने घरे कौन समस्या बाटे, बढ़िया पक्का घर आय, आराम से रहतिया है। अब तोका हम का बताई, जौन खड़ंजवा बिछवाए बाट्या, उ काई पड़ी सड़क के गिदे में पुल खसक गबा। देखा प्रधान, तब तो आए रहन ईटा जौन आटे पूरे गांव बिछे बिना, तोका अपने दुआरे बिछवाइला। देखा, बुरे काम का बुरा नतीजा। देखो मुंशी, होश में रहा, बताई देत ही। अब मुंशी तोका भाई हम पीट देब, यो जान ले, प्रधान का जौन बुरा होए इनका होए, हम कुछ ना करे, ठीक बा? हम तो मना करत रहे बिछावे का, तो हमरे साथे काहे बुरा होई गया? अरे यार, हम कहे पूरे दुअरवा लगवा दे, चेहटा लागे ना। अब साला यार उल्टा होई गया तो का करी, बतावा? तोका संभल के चले के चाही, का जरूरत रही हुआँ बहरे जाए के? का जने के आ रहे ने, उन्हें का जने प्रधान कहाँ गए, प्रधान कहाँ गए, चिल्लात रहे ने, उन्हें मिले जात रहे, गिरे खसक गए कुलुआ। अरे। बहुत सही। हम तो कहत ही बुलावा एम्बुलेंस, लई चला जौन आटे कतो अस्पताल से अस्पताल में देखावा, एक्सरे उक्सरे करावा, नाहीं पता लाग जौन आटे और समस्या खड़ी होइ जाए, तुहिन का उठवाऊ बैठाऊ पड़े। अरे यार, तू पगलान हा का? ये अस्पताल लइ जाब तो कितना खर्चा गिरे? सोचा, गाड़ी भाड़ा, बेड चार्ज, दवाई, वीआईपी डॉक्टर अइहैं, लइके लगभग 2-2.5 लाख के खर्चा गिर जाए यार। अरे प्रधान, तू का करबे रुपया बांध के? का हम एक दिन नुपरी जाब त रुपया रखी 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 रह जाए। अरे तू समझत ना है ना प्रधानिन, हमरे दिमाग में एक जने बाटेन, बहुत बढ़िया बाटेन ओए। बुजुर्ग कहाँ बेचारू, वो बढ़िया जौन है बांसे के फट्ठी काट काट के बढ़िया प्लास्टर कइ देइहैं और 250-300 में काम होइ जाए। अरे प्रधान रहाई जा, हम तेल और मालिश कराई ले, मगर ई तो पट्टी उट्टी हम बनवावे ना जाब, नहीं जौन है ये बहु वो निपोर देंगे हमार। एक काम करे मुंशी, हमका हमरे नैहरे पहुँचाई दे, हमार महतारी बाप हमार कुल बैठवाए देइहैं। अरे प्रधान, का बताई तोका हम जौन है, हियाँ प्रधान के संभारी तोहरे नैहरे जाई। हम ऐसी बढ़िया देह खोपड़ी खराब होए, हम इस्तीफा दे दे। अरे तू इस्तीफा दे देबे? कबे प्रधान हम हई तै जौन इस्तीफा दे देबे, हाँ? अरे मतलब हियाँ नौकरिये छोड़ देब हम, मुंशिया नहीं करब। अरे बैठी रह। प्रधान हो, हम तो कहते ले चला इलाज उलाज कराए लिया, नहीं जौन अपने हाथे बनौके खाबे ना, तो जौन आटे पता चले सारी सेठी निकल जाए। चल ठीक है, सही कहता है। एक ही ऐसा करा, एम्बुलेंस बुलाया, सरकारी गाड़ी, कम से कम भाड़वा तो बचे यार। अरे अपने रखी है, ओका ना निकाल पावत है। अरे हमार तेल लाग जे भैया, कम से कम 1000 का। एक काम करे, चाहे जा चाहे ना जा। हैं? अच्छा रुका, देखा निकलवावत है गड़िया, आराम करा तब तक।